अरे वह गौना क मेहररुआ। हाँ। जौन तोसे अरुई क पत्तवा मांगे आ रही। अच्छा, तो कैसे पता चला? अरे हमार उहे कमवा है। का? झगड़ा लगावे वाला काम। अरे मतलब हमार काहे क मतलब है, सबको बताओ कि हमार काम है, के का करता है, नुकसान के, के का नहीं। चली अरुई क पत्तो काट ली ना, गौना में सारे इतना बड़ा बड़ा चोर हैं, तनी बड़ा ना काट के लेके चला जात हैं। चली देख ली, बड़ा होइ गयो तो काट ली, माई के यहाँ बड़ा बनावे का है, वैसे आज हमरो खाए के मन है बड़ा। चली ना कौनो सारे यहीं काट लगी, तो गौना में बच जा हरामी चूतिया सारे ना है। आज अरुई क पत्ता खाए के मन कहता है, बड़कऊ से चलते ही मांगे, अगर उ ना दइहे ना तो उनके के हम चोराए लेबे, लेकिन आज लइके आउब जरूर। चली काट ली जल्दी जल्दी। अरे सारे, कौन बेरामी गाड़े सारे, वहाँ पत्तो मारे बेकार कर डाले हैं। अरे सारे ने इहो तोड़ डाले यहाँ। आदमी घुसर रहन कि सारे कोनो गाय गोरू हियाँ लग छोड़ दीन रहन। इतना हम चुहुट ही का बताई, तनी से बड़ा होत रहन, काट डाल दे, तनी से का अबकी लेट हुई है, सारे मारे नाश कइ डाले यहाँ। अरे यार, आज जाए दे, अब सुबेरे काटत तहीं कुछ एकाक बरा खाती बाढ़िन जाए सारे, अबहीं सही ना लागत है। चली आज तो चलते ही, अब सुबेरे आउब, अगर सारे कोनो गाय गोरू छोड़ेन, मार मार सारे, लेकिन हम तो मारुत ना पाउब यार, सारे हमसे जिताएल हम ना, बड़ा बड़ा गौना का होए। चली हम चलते ही। चला ठीक है यार, जीभ तो बहुत लप्पर लप्पर करत रही, खाए के मन एकदम तगड़ा बना तो यार, लेकिन क्या बताई, एक दिन और बर्दाश्त के लिए बस, छोड़ा चला आओ चली। चली यार, मन ना मानत है यार, बहुत खाए के मन कहता है बरा, हम जाते ही काटे। अरे बड़कऊ खड़ा तो है, चलते ही मांगे इनसे। ना, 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 अरुई क पत्ता भाई ना आपके एकदम झर के गिर गया। का बड़कऊ, काहे इतना झूठ बोलता है? अबे आवत की देखे जामा रहन ही। अच्छा वो? हाँ। वो तो हमरे माई के आ, ओसे हमसे मतलबे ना आया है। काहे, तोरे माई से तोसे मतलबे नहीं है? मतलब है माई से, हमसे ना है मतलब, ओसे पत्ता से ना है मतलब है। काहे ओमा काट नहीं सकित फिर हम? काहे का काट ना सकतू, लेकिन हमरे रहते हुए ना, माई जब अइहन, जब चली गई, बिल्लाई जब अइहन तो काटू। बिल्लाई चली गई? अबे तो घर में रही, कहाँ से बिल्लाई चली गई? अबहीं चली गई नानी की हमरे। तो मतलब देबे ना तू? अरे हमरे ऊ माई वाले पत्तों में किरवा पड़ा बा, खाबू त बीमार हो जाबू। अच्छा। हाँ। तो कोनो खाए लायक ना बाटे? ना, एकदम बेकार, ना सा, एकदम वैसे बेकार कइ डाले यहाँ, वैसे जानवर और। चला ना देबा त कोनो बात ही नहीं, यहाँ किरवा है परा तो हम का करे खाबे में बीमार थोड़ी ना होए के हमका। चलो ठीक है, जब किरवा परा है तो कोनो बात ही नहीं है। हाँ, हाँ, जा, अब दोबारा मुँह उठा के ना मांगे। अरे नहीं अउबे अब। हाँ, जब देखा तब मुँह उठाए चली आवत हिन। चली हम, अरे हमका, हाँ, पत्ता काटे जाए, हम जाई काट आई। अच्छा, यह मौका एक नंबर का है। चलते हैं दोनों जने के बीच में झगड़ा लगवा दे। ए भौजी, ए भौजी इतनी हरामी है, तै प्याज मांगे गरे का तुरंते मना करीन ही। चलते पूरा अरुई क पत्ता काट के बहाए देब अपना, अब बताए देब कि उन्हीं काटी। चलते ही मनीषवा मारे इनका गोड़ हाथ घींचे के दे। चली देर न करी, नहीं मजा ना आए। चलते ही। हमका अरुई क पत्ता नाई देन, भगवान करे सर के चुई जाए, गली जाए, नाश होई जाए इनका। ये कहाँ रेंगत हैं दिन के? कहाँ जा रहू? काम से गए रहे। अच्छा, ये बतावा, ई कहाँ चक्कू लइके जाता है? अरे यार, वो पत्तवा काटे जाते हुए ना। अच्छा, हाँ, तबे सझवा कहत रहे दलिया भिगोए का। हाँ, आज कहे यही ना बनोगा हाँ, है। बने, भिगोए ही दाल। ये बतावा, हाँ। तू कहाँ का रहू? काम से गए रहे, बताए तो। दिन भर डेली डेली तू कहाँ जात हू? कहूँ ना जाइत, एक जनी उही बगलिए एक बाटी ना, उन्हन के लगे गए रहे हैं। अच्छा, तो घरे रहा करा। चल दे सारे, एको अरुई क पत्ता न छोड़ब, एका सब काट जाऊ। एको जान ल ऐसा कटान काटब कि एका जान ल पाए के बादो एकदम जान ल बने न पइहे, एकदम जान ल ऐसा कटान काटब एका पुचार पुचार डाउब, ताकि सारे झगड़ा जम के हो। लेकिन झगड़ा करावे में बड़ा मेहनत लागत, दिमाग का काम होत है। और कौन एक ही और काटब। अरे साला, हम काटब ओए बा का सार बड़ा काट चौंकता है। चला एक काम कर, तोड़ बहावा। अरे सारा, उ तो वही काटे उटे आवत रहन का। अरे भाई साहब, आज जान ला इतनी खुशी मिलती है हमका, इतनी खुशी मिलती है कि बताए ना सकित लफ्जों में जान ला। दूसरे के नुकसान करे में इतना मजा आवत, इतना मजा आवत है, लेकिन आज के जान ला झगड़ा लगाओ एकदम मस्त है, झगड़ा जरूर हो यार। चला ठीक है, जा तू खाना वाना बनवा, ठीक है? हाँ, चली हम दाल वाल पीस के धरी, तू काट के लेके आवा। हाँ, अब है ना, अच्छा बात कहूँ, जा, जा, जा। हाँ, चलो ठीक है, हाँ, जा। हाँ। चलिए यार, बढ़िया बनावे का है आज। अरे सारे या, कौन मारू पत्तवा काट डालेन? अरे यार, आज हम खवाइयो रे सारे, पता ना कौन काट डालेन। अरे सारे ने, अबे 2 मिनट पहिले एकदम सही रहन, पता ना कौन सारे हरामी आइके, बहुत तेज गुस्सा लगी यार, खनत डाले हैं पूरा। आज केउ छोड़ब ना, जेही रोड पे देखाए वही काटब गटई सटई। और ये सारे ने तो मेहरारू मन से तू बतलात होता, भला बताओ दिन दिहाड़ेन। चली देखी तो। जानता है? हाँ। गए रहे एक जने के यहाँ रुई पत्ता माँगा, मिलबे ना, चला और कहूँ देखी। का भौजी, तू मेहरारू मन से दुहो बतलात या, तोर शर्म ना आवत है? अरे चुप रहा, हमार छोटकऊ हैं, तो का मेहरारू मन से दू चितवात हैं? छोटकऊ आटेन त का करे खातिर हथवा धरे चली आवत के हमरे कंधवा पे? अरे एक जने के यहाँ गए रहे रुई पत्ता माँगा है। तो हम कहते अरुई के पत्ता से उसी का ले दे का है? उनके किए मिलबे ना भई, इन जानत रहन जहाँ है, कहेन चला भौजी देखाइ दी, लइ ले। अच्छा, अरे चिंता जिन करा भाई, जाते ही मुँह ऐसा खेला खेला तो बहुत बड़ी दिक्कत होइ जाए। हाँ चला ठीक है, जा जा जा। चला ठीक है, जाते ही हम फिर। अच्छा, अरुई के पत्ता माँगे रू मनीषवा किए का? हाँ, गए रहे हैं। अरे बहुत हरामी यार, देत ना कि देहे से। कहाँ देन, कहन किरवा लाग गा है। कहत रहन इतनी हरामी है, जब देखा तब माँगे मंगतिन की तरह पहुँची रहा थी ना, और तो और कहत रहन पूरा एक नंबर के चुड़ैल यहाँ एकदम जान ले। ऐसन कहन है? और का? बतावा, हमसे कहन कि किरवा पर गया, हमरे हइये नाहीं बा, हमरे माई के है। किरवा ना भाई, काट के पूरा लइके गएन, फेंक देहन, लेकिन तोका बताओ देहन ना है। फेंक देहन? हाँ, वही देखे काट के फेंकत रहेन ही। अब बताओ ले, देख ले, अब चला उनका भाई हम बताई तो। तोसी देख के बहुत जरत हिन भौजी, सही बताई तो। जरत होइए तबे ना देहन हमका। बतावत ही। चलते जा। उनसे मिली थी ना। हाँ, उनसे जिन मिला था कि हमका कुछ काम है उनसे, जा तू आगे। चलो चला, ठीक है। देखी अगवा। चली बता दी। ए मनीष भैया, मनीष भैया, तै हियाँ आवा। निकल पहले बाहर निकल बे, बाहर निकल। का हो भैया? मूड खराब है, वैसे बाहर निकल आज। अरे भैया, ई चक्कू सब्जी काटे जाता है का? मूड खराब है, हट ये बताओ तो सुबह पहर वैसे बताओ, अरुई काटे करे, अरुई पता ना कहाँ निकोन नास के डाले नमाए। अरुई नास के डाले? अरे बस उहे बतावे, यही नहीं भाई तो का। का बतावे आया है? अरे वह गौनक मेहररुआ। हाँ। जौन तुसी अरुई के पत्तवा माँगे आ रही। अच्छा वो, मेरे बहुत खिजले को छोड़ा अपना हम आज। तो हाँ बताओ तो अरुई के पत्तवा ऐसे ऐसे कटान काटत रही, ऐसे काट के बहा देत रही। कहत रही इनका सर जाए, गल जाए अरुई के पत्ता, नाश होइ जाए एकदम अरुई के पत्ता जान। इतना तुम, एक का बताई हम, तू भैया बहुत अच्छा करे जौन बताए दे हा। तो हम एका छोड़ब ना आज। तोका समय समय काटे रहे चाहिए, देखे हैं पत्तवा कि नहीं बे? देखे का रहे यार, पूरा नुकसान कर डाले है। अच्छा, बस उन्हीं करबे भाई, भैया जानते हैं? हाँ। मारे चपकाए के मारे, धीरे उरे जिन मारे। छोड़ब नौका, हम अरे ना, चक्कू ना मारे क्या? हाँ। दिक्कत हो जाए तो का। हम जाते हो कम समझाए का हुआ है। जा, जा, जा। हाँ, हमको जा, जा। जा। यार, तब तक ये घर में कुछ चुरा उरा ली, का जाई। और यार, एक मेहररुआ आ जाए, ना जावे, दिक्कत हो जाए। चली हमहूँ। चला, हम जाने तो कथा दिल्ली आइलिन। हाँ। हम अकेल जीत ना पाइब ना उसी। चला, चला, तू बताई बहुत थी। बोलबो कर बोलता सीधा। चला, ठीक है, चला। हाँ, चला। या आवत ये, आवत ये। ए, नहीं, नहीं। ए, नहीं, नहीं। हाँ, ए, नहीं, नहीं। तो है, बहुत होई, ठीक है। का भा? अच्छा, ही बतावा। हाँ। हमारा रुई पत्ता कुल काहे कचर जाऊ? कौन रुई पत्ता? जो रहन गई रहू माँगे, ना पाऊ तो जो नहिकार देन तो ओका कचर जाऊ पूरा। हम गबे ना भाई, कहन किरवा लग गा, हम गबे ना भाई। चुप रहो तो। तो हाँ, कैसे हिम्मत भाई, अरुई पत्ता मा खान रहे, मारू पूरा लतिया डालू। ते पकड़ तुमका। हमार मेरे को पकड़े ना था, तू कहीं मार के मैं गिरा दे, ठीक तो है? हाँ, पकड़े ही मरते नहीं। अरे पकड़ तनी से। पागल हो गया ना का? अरे हम कहाँ गए रहे हैं? हमका पूरी बात पता चल गया, हमका अकसवा सब बताया, ठीक है? अच्छा, तोका बता, हमका रास्ता मिला रहेन हैं? हाँ, मिला होए, वो बहुत सही आदमी है, ठीक है? हमका सही नहीं, हम गबो नहीं बरे, तबो हमका बतावा था। तो पत्ता दे। अच्छा, बिना कुछ करन बताई देहन है? हम पत्ता के लगे गबे नहीं भएन, कहन किरवा लगा, हम गबे नहीं। चला कसो ले बहन, पानी पानी, दूध के दूध होइ जाए। दूध के दूध कि पानी के पानी? उहे होए, कुछ भी डायलॉग, चला ओका बतावत ही, चला ओकरे हाँ, लगे। चला लिया, चला। चला, आवा, हाँ, चला। चला। ये आवत ना आकाश भैया, आइ गएन, ये आइ गएन। बताओ भैया। अरे, बतावा इनका कि चोरी करे रहन यार, मनतिन नहीं है। का भैया के चोरी करे रहन? अरे, उहे जो कचरे रहिन यार। का कचरे रहिन? पत्तवा। अच्छा बतावा, हम चोरी करे रहे पत्ता? कौन पत्ता? इन कहा था तू गरऊ काटा है। तोहिन तो बताया इनसी। देखा भाई, गोल गोल ना घुमाओ, का कहत के हमरा समझ में आवत ना अरे है। काहे मला हम इनके बताए रहे ना, पत्तवा नहीं खन रही। का भैया, तू इतना मस्त मनई, तोहका लाग सकत है भौजी इतनी बढ़िया मनई, यहाँ पत्ता कटिए तोहरे कहे। अरे तहिन तो कहे बे। हम कह रहे का? तू ही तो कहा जाए के इनसी कि जौन तोहर अरुई क पत्तो काट डाइन ही। अरे यार भैया, गलत बोल देहो, हमार याददाश्त कमजोर है, भूलत रही थी। कैसे गलत बोल दे? मतलब सुना, एकर मतलब है झगड़ा लगवावत। का भौजी ऐसे बोलत या, कुछ ना लगवावत हई हम। ए भैया, हम जाते हैं, ठीक? कहाँ जात है? अरे जात ही भैया। ई बतावा, सही से रुक रहा। पत्ता के उकरे रहते, जानत है सब। ए रही भौजी चुराए रही। हम का चुराए रे? सही में। कहाँ लइके चुराई के बतावा? भौजी घरे में धरे आऊ, अच्छा जब काट के गिरावत रहू ना हम देखत। सही सही बताया तू। का सही से? अरे कलरवा का करे पकड़त? झूठ ना बोला। अरे के तोड़ेस? ए भैया, हम ना जान के तोड़ेस। सही से अबे सही सही बताए देना मैं। ए भौजी, जा दे, हमका छोड़ा यार, तू सब। भाई, ये पागा मार, तू लट जा, सही से बता के तोड़े रहन। सही से बता, ये नहीं भौजी तोड़े। फिर काहे झूठ, फिर काहे अरे झूठ बोलता? झूठ ना बोलते तन क्यों? काहे बारे झूठ बोलता? भौजी, तई दूर रहा, डर लागत क्या तो? सही से बताबे। का बताई भैया? के तोड़ेस? के तोड़ेस बताओ? सही से बता भौजी, हम ना तोड़े, सही से। झूठ जिन बोला, बता। सही से बताए दे के करे रहा, ओकर नाश करे रहन के। अरे यार, सही से बता, भौजी करे रही नहीं। झूठ जिन बोला, बता दही। अरे भौजी का करे लगा चली आवत। पहले सही से खड़ा हो, बात ना घुमा, बता दे के करे रहन। अच्छा भैया, सही से बताए दे। हाँ, बतावा। हमारे ना रुख पत्तो काट के। अरे रे, लगवाए रे। ई सरवा बहुत हरामी है। हाँ, देख। झगड़ा लगवाए देहेन ना। नहीं तो सही कहा तो, लेकिन इतना अच्छे से हमका विश्वास है ना है ओकर बतिया। हमका तू मना कर दे, हम गवाह नहीं भए। हम सोचे उहे बात, मतलब देखे हो तबे कहा था। चला, अब होई गयो ना, जानत रहे ना, झगड़ा लगवा, अब उनके कहे माया जिन। चला ठीक है, जाए दे। चला ठीक है, जाए। चला।